सुखवा बिहान त बकरिया आए। अब सुलेमान चाचा खिया नेवता तो आइ गा बा हमरे लगे। तोरे खिया नेवता उवता देहे हैं तहीं का कि नाय? और सुने है कि बहुत तगड़ पार्टी देहे हैं सुलेमान चाचा। नेवता त हमहू के मिला बा छेदी काका, लेकिन काव करे, अब कैसे जावा जाए राजू? देखत हा, अब यह पुरान फटा कपड़ा पहिर के कैसे जाबा हुआँ पार्टी में? पार्टी मनई जात बढ़िया नीक नीक नवा नवा कपड़ा झार के जात है सब, कोट पैंट पहिर के। अब यह फटा पुरान पहिर के हुआँ पार्टी में जावा जाए तो बेइज्जती ना होइ जाए यार। हाँ बे सुखवा, ई बतिया तो सही कहत है, लेकिन अब नवा कपड़ा खरीदे ताईं बे पैसा तो चाही, पैसा तैसा तो हइये नाहीं ना, कैसे हुए जुगाड़? जुगाड़ का छेदी काका, हमहू कुछ समझ वमझ ना आवत बा। अरे छेदी काका, कुछ सुन्या हो? अरे का भा पुतई बेटावा? छेदी काका रे, तोहरे सब नहीं अबहीं कुछ सुन्या हो? पूरे गाँव में हल्ला मचा बा कि बनवारी अब की सऊदिया से कौनो गहकी आए हैं बकरा बेचे ताईं। कौनो सलीम शेख आवत है सऊदिया से बकरा खरीदे। और यही के मारा देखे ना बनवरिया कुली गौवा का जौन बकरावा रहे, बढ़िया बढ़िया खसियावा सस्ते दाम में खरीद लेहे बा। और वह बेच ले अब की, हमें लागत बा बकरीदिया में लखपति बन जाए उ तो। सऊदिया से आवत बा गहकी? अरे फुरै बे पुतैया। हाँ हो छेदी काका, सुनेन तो हमहू यह। हम तो बहुत पछतात हई हो काका, का बताई। हमहू दू चार छगड़ी वगड़ी जियाई ले होइत, तब की बकरीद में हमहू बेच के कुछ कमाई धमाई लीत। अरे तो यार पुतई, हमरे सब कहाँ छगड़ी बकरी जियाए हई? चाहे सलीम आवे, चाहे सऊदिया से आवे, चाहे इंग्लैंड से आवे गहकी, अपने सबका काव मिले वाला बा। सुखे भैया, देखा, अगर अपने सब मिल जावा जाए जो ना, तीनों जने, तो अपने सबका कुछ तो मिलिन जाए। हमरे दिमाग में एक ठी बहुत तगड़ आइडिया आए बा जाने काका, कहा तो बताई। हाँ, बताओ बे, बताओ पुतैया। अरे, कवन आइडिया सारे? फ्री पैसा कमाई होइ जाए तो ओसे बढ़िया का हुआ? देखा छेदी काका, बनवारी आपन छगड़ी बकरी वही अपने मोहारन पे बांधत है। तो हम कहत है कि रात बिरात मौका देख के चला, एकाध दुई बकरा ले आवा जाए चोराए। हाँ, बकरीद के दिने चाही जस बकरा रहे, सब बिकाए जाए और बढ़िया दाम मिल जाए। कुछ ना है तो बकरीद के दिने जानत है, एक एक बकरा 50-50 हजार रुपये में बिकात है। अरे बक सारे पुतैया, तहूँ जस बात करत है। बनवरिया के बकरा सारे चोरावे जावा, पकड़ ले तो बहुत मारे वहीं। अरे बहुत खतरनाक मनई बा उ सार बनवरिया। तहूँ जस बात करत है सारे। अब देखा सुखे भैया, खतरा तो हइये बा, लेकिन खतरा से खेले वाले खिलाड़ी कहत है। तो खिलाड़ी बने के बा, रुपया कमाए के बा, तो खतरा तो मोल लेइन के परे जान्या। हाँ पुतई बेटा, वैसे बात तो सही कहत है यार, लेकिन बनवरिया वही मोहरवा सोवो करत है हमारी जान बे। ऐसे बकरा वकरा ओकर चोरावा जाए, बकरवा सारे बोले न लगिहैं पुआ पुआ। अरे काका, तीनों जने रहा जाए अपने, तो एक जने पीछे से पकड़ लइहैं, एक जने आगे से पकड़ लइहैं, एक जने मुँहा बंद कर देहैं बकरवा का। बस कुछ बोले वोले ना, कल्ले में उठा के लेके चला आवा जाए। अगर वह बड़का बकरवा अगर चोराए मिल के बनवारी के, तो जान लिया अपने तीनों जने की जिंदगी बनी जाए। अब तोहरे सब तैयार हुआ तो बतावा, प्लान फिर बनावा जाए जल्दी। ए पुतई बेटवा, हम तो तैयार है बे, प्लान बढ़िया बतावत है ते। तू बतावा हो सुखे भैया, का कहत हा? प्लान में शामिल होबा कि नाय? अरे सुखवा, हाँ, हामी भर का सारे सोचत विचारत है। अरे छेदी काका, हमें तो बहुत डर लागत बा हो। बनवरिया जब पकड़ ले अपने सबका तो बकरीद बहुत बढ़िया से मनाई दे। अरे सुखवा, त डरा ना, हई ना, तीन मनई रहा जाए, कुछ ना होई। हाँ, हाँ, सुखे भैया, अरे प्लान हमार बहुत फर्स्ट क्लास बा जाना, इतना सफाई से काम करा जाए कि बनवारी के भनकौ न लागे। अच्छा तो ठीक बा हो पुतई भैया, चला हमारे, हाँ बाय। हाँ, भाई, कहा मर्द वाली बात सुखे। चला लो, तैयारी करा जाए फिर बकरा उठावे के बनवारी के। हाँ, हाँ, चला पुतई बेटा, चल, चल, चल। छेदी काका आवा, वह देखा बनवारिया सार सोए में वही माता बा। मौका बढ़िया बा जान्या। और यह जौन बड़का करियक्का खसी देखात बा, यह उठावा, यही के लाई चला बांध के। हाँ, हाँ, चल, चल पुतैया, चल पुतई बेटा, जल्दी कर, जल्दी कर। बनवरिया के जागे से पहिले बकरा लइके चलिहन, निकर चला जाए। हाँ, चला हो सुखे भैया, पीछे से तू पकड़ा, छेदी काका तू आगे पकड़ा, मुँह दबाए रहा, कौनो मिमियाई ना पावे बकरवा। हाँ, चला पुताई, चला पुताई बेटा। दुइनो आरी से पकड़ के टांग लिया, लई चला, कल्ले कल्ले निकर चला है। हाँ, लेकिन पुतैया तो मुँह दाबे रहे, मिमियाई ना पाए बकरवा, नहीं सारे सब मामला गड़बड़ होइ जाए। अरे मोरी मैया, ई कहाँ चोर हुए, हमार बकरवा लेके जाता है नंता। अरे चुलबुला के बप्पा, ए चुलबुला के बप्पा, उठा जल्दी। अरे का होइ गा रे मोटकी, मारे आफत मचाए है। अरे वह देखा चोरवा अपन बकरवा उठाए ले जाता है चोराई के। का बकरवा उठाए ले जाता है? कवन हुआ सारे? कतरी ऐसी तैसी। सारे ही देखा एन्हन का दिन दिहाड़े सारे डाका डाल के हमार बकरवा चुराए ले जाता है। ऐसे बताए तो नहन कतूरी। अरे राम, ई मोटकी कहाँ से आई टपक परी? ये सारे ये। अरे भैया, अरे बनवारी बेटवा, हम आई रे भाई, अरे छोड़ दे भैया। अरे बुढ़ऊ तो रही दे तोरी। अरे, अरे भैया, छोड़ दिया भैया, छोड़ दिया, गलती होइ गई। पुतैया के कहे में आई गए हमारे सब भैया।